प्रधान जी, हमका दइ दिया धोखा ना। अबे कौन धोखा हम दइ दी? अरे प्रधान जी, जौन आवत रहन हमार आवास, जेमा हम करित निवास, ओका कइ दिया तू बर्बाद। का कहे के मतलब? मतलब कि कॉलोनी ना है, कॉलोनी। अबे साले, फार्म भरे रहा, कॉलोनी अउबई करे। ना प्रधान जी, फार्म ना भरी। एकर मतलब प्रधान जी, जनता दीस आपका वोट, आप अब देता जनता क चोट। प्रधान जी, देवलिया के लगा बहुत ध्यान से देखत हा। हाँ यार, पीए असल में सोचत ही ना, अबकी हियाँ देवाली क आरी आरी फूल लगवाए दी। असल में तोहरे मलकिन के ना पूजा करे में दिक्कत होत। कब से पापी के यहाँ पूजा होए लाग? का कहा? ऊ कुछ ना प्रधान जी, कब से तो भगत होए लागे। अरे भगत होइ परत है यार, असल में मेहरारू देखा, सुबेरे जल छोड़े के होत है तो दूसरे हियाँ फूल हेरे जात है, तो दूसरे घरे वाले ये कहत हन, "प्रधान होई क्या हाँ, प्रधान होई क्या फूल ना लगा सकत हा, जो ना हमरे खिया चली आए हा तोड़े", कचकचाए लागत ही यार। लेकिन एक बात कही प्रधान जी। का? इतना पाप के यहाँ जलो छोड़े कौनो मतलब ना है ना। का कहा, मतलब कौन पाप हम करे ही यार? ना, कुछ ना कहा, वो तो मुँह बोल निकल गए। अच्छा ई बतावा। हाँ। कॉलोनी के लिस्ट जौन जारी भय रहिस हे, हाँ, हाँ। आइ गया है कॉलोनियन की नाय? आइ गया है। अच्छा, सब पास भय है कि थोड़े थाड़? नहीं, ढेर पास भय, कहूँ 50 ठी। 50 ठी? तो एक काम कर्या। हाँ। एक एक नाम चुन चुन के हमार जौन विरोधी होए, हाँ, हाँ। काट देहा। तो प्रधान जी, उनका काट के अपना ले ली, सब बनवा ली। अरे सब का करब्या यार, ये कॉलोनी तोहरो आया है यार। हम कहे प्रधान जी सब बनवा लीत ना, हाँ। तो तोहरे घर अलग बड़ा घर बन जात हमारे। मतलब का चाहत हा प्रधान तू जना, हम तोहार नौकर? नाही, मुंशी है ना। अरे मुंशी है यार, तो घर दुआर हिसाब किताब से रखा यार। अब वो हमार बराबरी करे लागबा यार, तो फिर हमरे तोहरे में फर्क का रहि जे? यार लेकिन प्रधान जी रहे तो तोहरे बराबरी में यार, तो घरो बरोबर हो जाए ना। अच्छा एक काम कर, एक खी नहीं तो दो ठी ले ले है। हाँ ठीक है प्रधान। ठीक है, लेकिन एक एक खी चुन चुन काटा, जितना सारन विपक्षी रहन हमका वोट ना दे रहन ना, यक्को कॉलोनी दे के नाई बा। और उनके प्रधान जी, ठीक है। जो रंगीला भौजी यहाँ उनको काट दी। का बताई यार, बहुत खरखर मेहरारू बा यार। हाँ, तो वो तो एंटी अटे। एंटी तो वा, एक काम करा, काट दे, तुहिन झेले। हम ना झेला, माँ मूड़े क बार वैसे चुक गया, बताओ ता। तो का चाहता, हमरो बिन उठे? वो सोचत रहे, तब बरोबर हो जाए इतना एकदम, मुंशी प्रधान। अरे यार, एक काम करा, तू काट दे, काट दे, उन्हों बहुत फिरफिरात रही, वोट मांगे के रहे तो। काट दे उन्हों, ठीक है? ठीक है। हाँ, ओका काम करा खटाखट, सब हम एक मुआयना और प्रधान जी उनके के कर? चटकीला भाई जो जैसे तो बहुत जमत है। अरे यार, समझाता है यार, उनका दो ठी दे दिया, जानता है? काहे दू ठी दे दे, एक्के ठी मिले उन्हों का। अरे तो यार, तू दू ठी लेता ते, या तू न ले सकत, पतोहिया के क्यों कर दे दिया? हाँ, पतोहिया के दे दे, जोने हम बखान है। हाँ, दो ठी दे दिया, दोनों जने काम बराबर चले, ठीक है? ठीक है, ठीक है। जा का जल्दी करा काम। बताओ प्रधान जी, चार चक्का ले ले हम, दो चक्का। अब ये मनई साइकिल ना बच्चा ले बारे। प्रधान जी, या प्रधान जी, दम हो तोरे, बाहरे निकला, बाहरे निकला, तोका बतावत है हम। बतावा ले, बड़े मुसीबत में तो एक शौचालय मिला है, वो खाई गया तू। प्रधान जी, ये प्रधान जी, बताओ, सोवत होइहैं सब। ए बेवड़ी, इधर आ। प्रधान जी, तू एको काम सही ना के बाटे, बताए देत ही। अरे, काम ना सही करे, हमका पता बा भैया। ए मुंशी, ये बता। यहाँ आवा यार। प्रधान जी। का? हमार शौचालय काहे खाया तू? का बा प्रधान जी? कुछ ना, एक ही जाए का लाख 75 ही जल्दी दे। का उनसे भोसकता, हमसे बतला, हमसे। ए यार, का तोसी बतलाई पे, इतना बाटा संभरत है ये नहीं बाटा तोसी बतलाई। मुंह टू मुंह बतलाओ, सामने से। तो कब अंग्रेजी वो आवत है? बिल्कुल, I am fine, you are good. ठीक है प्रधान जी, चलते फिर अब पे हम। ना, फिर जी ना आया। ना, नाहीं प्रधान जी। ना, फिर जिन आया, कतौ जाए, आराम से पी के सोवा। नाहीं प्रधान जी, अब हमरे लगे ना आपका शिकायत का लिस्ट बहुत बड़ी बात है। कौन शिकायत ही जाना साला? पता ना, पी के बोलत है। कावन लिस्ट आवे? बहुत लिस्ट बा, पहले एक खतम करके आई तो दूसर काम करी, पहले ही जरूरी बात है। अरे जा यार, मूड खराब कइ देत है तू तो और। ठीक है प्रधान जी, आवत है, मिलत। तू ही हमार जान हव, तू ही हमार परान हव, कहता काट के दे दी करेजा के, लेके जाके फेंक दिहा गड़हा में, गड़हा में, हाय हाय। लिस्टिये छाँट लिहा कि नाहीं? छँट गया प्रधान जी। हाँ, तो ओका ध्यान से एकदम बाकायदे काट छाँट के करा। प्रधान, ए भैया प्रधान। ए भैया, अरे ऐसे चला आवा। इनका इतनी बड़ी हैसियत, वोट मांगे के बा जौन आटे घर घेरे रहेन। यो यार, आधा जान ला पगलवाई देत जब आवत। ये पीछे हुक जाऊ का? शीशे से सब नाई मनते ना। कहो प्रधान। का बा? ई बतावा। का? जब तोहका वोट लेक भा, हाँ, तो हमार दुआर कोड़े रहे? कोड़े ना रहे। अरे मतलब खियाई गया गोड़ तो है। गोड़? आवत, आवत। हाँ, खिया त गरहन, बैठा पहले, काहे के इतना नाराज है, बैठा। अरे हम गाँव बैठी। अरे का बतिया? बैठा ला, कमो ना करे हा तू। कौन काम गड़बड़ कइ दीन हम यार? गड़बड़ ना करे हा। का भा? कॉलोनी हमार कैसे कट गए? हैं? आए ना रे प्रधान। काहे के? आए ना रे। इनका आए ना रे। अरे फिर से भरा दीन जाए काका। कैसे आए ना रे, सब आरम फारम भरे रहे सब। अरे आरम फारम भरे रहे हा तो हमरे हाथ में थोड़ी है कि हम लिख के दे देबे। अरे अब प्रधानमंत्री आवास योजना के लिस्ट जहाँ से जारी होता है, वहाँ से जारी होए तब तो मिले। अच्छा, हमें कौनो कहा दस्तखत न लागे। अरे यार काका, पहले हमार बात सुना। का सुनी तो है? अबहीं नियम जो निकला है ना, सब कॉलोनी मेहरारू के नाम आवत गया है, और तू भरे रहे अपने नाम, इब न कट गया है। कट गया। मेहरारू के नाम भराई दिया अपने। तुरंत आई गए, 2 महीने के अंदर आई गए। चला ठीक है, अब देखब, आया दुआरे, हम कुछ न भरा फार्म सारा मत। अरे काकी के भेज दे, भर देइहैं, तू तो बहुत टीढ़ी तड़कत रहत है यार। यार, ऐसा तो आदमी से जान ला, जीव भी आ जात है। प्रधानी का चलावत है साला, नहीं के पूरा मौजा से यार पाक जाता है दिमाग। अरे यार प्रधान जी, आवत जाए थे ना, पहले तो हमारे पास गोड़ खिया रहन। हाँ। उनके किया है ना, आवत जाए। बात एकदम सही कहता, पैसा दे के प्रधान भाई, वैसे नहीं भाई। तू लिस्ट छांटे रहा, हमका पता है तू ही छांटे है बच्चा नहू का। अपने कह रहे हैं प्रधान जी। हाँ, ई सार विपक्षी रहन हमारे ना। अरे, का हो? कहाँ बोलता बे? कौन है तै? ए लौंडे, ई बताओ तै, तोहरे पास कमाई धमाई ना के दरुइये देत है? वो दारू, दारू के दे। के देत है? के ना दे, दे खरीद के पी थी। अरे तई होश बोल ना, एक घंटा देब भाई हम। सुन, ये दारू हमका दे बाटन प्रधान जी, जवन पी के। अच्छा, ये एक मिनट, एक मिनट, शांत खड़ा रहा। तोहका प्रधान दारू देने का? एक छुआ जी, ये हमार जान या जान। वो हमहू जानता ही, हमका तो आज तक कबो ना देने को पाउच। अरे, तू प्रधान जी के खास मनई न भा। खास मनई न वही। हम प्रधान जी के खास मनई आई, जब जाए तब एक पाउच देत हैं हमका पिए भी। कहू? हाँ? इसका हम मतलब? हम गई तो अपने मेहरारुआ से देवाई थी। अच्छा? हाँ। एका मतलब समझ गए हम। का है? हमार कॉलोनियो काटेन, हमसे ओटवो लेन। चार ओट हमरे घर में रहन, ठीक है, उनका मिलब हम, तब बतलाब। साले देखो, हमका का लग गया, हमका का लग, एक काम तो भुलाइ के प्रधान जी से बात करे बिना। तुरंत बात करके आओ तो नहीं दिमाग से उतर जाए। अरे यार, छटत्या जल्दी जल्दी। हो गया प्रधान जी। कोई नहीं, हम हाँ रात है, इसका ही सोय लेवा करा यार, सोय साय का आवा करा। प्रधान जी। आइए साला फिर। अब प्रधान जी, हमका दइ दिया धोखा ना। तबे कौन धोखा हम दइ दी? अरे प्रधान जी, जौन आवत रहन हमार आवास, जेमा हम करित निवास, ओका कइ दिया तू बर्बाद। का, का मतलब? मतलब कि कॉलोनी ना है, कॉलोनी। अबे साले, फार्म भरे रहे, कॉलोनी अउबई करे। ना प्रधान जी, फार्म ना भरी रहे। हाँ, तो कहाँ से आए? एकर मतलब प्रधान जी, जनता दीस आपका वोट, आप अब देता है जनता क चोट। अबे साले, हम कौन चोट देते हैं जनता का? या काका, काका मिले रहे रास्ता में। हाँ, हाँ। उनका कॉलोनी काट दिया। अरे यार, हमार विपक्षी रहन है। का कच्छी? ए, साले शराबी, कच्छी ना, विपक्षी। ओ, अच्छा, अच्छा। हाँ। तो प्रधान जी, हाँ। हम अबहीं जात रहे, गिर परे खेते में। हाँ, हाँ। हमका 9 फीट चौड़ा हाँ। और 7 फीट लंबा रोड चाही, खड़ंजा चाही। यार, एक काम कर, पकड़ तैं। ले, जा, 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 जा। प्रधान जी, अबे एवं थोर से रही। अरे, तू पे अपने बपू पिए, जा, जा। प्रधान जी, ई तो हमरे बिना, बाबू बिना दूसर दे। अबहीं यहाँ ही ना, संझा के मंगा रहा बा, ले ले। तो ठीक है प्रधान जी, संझा के हम 7 बजे पहुँचे। हाँ, ठीक, जा, जा। चलते प्रधान जी। जा, जा, जा भैया। कहो प्रधान जी। हाँ। नशा में इतना बा, लेकिन बतिया सब हकीकत कहत है। अरे कुछ नहीं साला, जनता ना शराबी उराबी क बहुत दिमाग होत है। ये सारन जान ला बहुत दिमाग से काम लेत है। हाँ, लेकिन बोलत बरोबर है। हाँ। जौन जनता को चोटिया देत है, वह कहत बा। यार, तू कहबा जनता के चोट दे, कौन चोट दे यार? एक जौन आटे घरे का आदमी अपने पूरे परिवार संभारी नहीं पावत, हम तो पूरा मौजा संभारता है, तू छांटे रहा बस, काम पे ध्यान दे। अरे तो यार, गाड़ी हिसाब किताब से चलावा करा। अरे चौराहा उराहा तनी हिसाब से जावा करा, लइ जाए का भेर तो देहा दरोगा जी के। गड़िया कहाँ लइ जइहें? थनवा त लइ जइहें। चला ठीक है, रखा के आए हैं। का भैया महंगू? नमस्कार। नमस्कार, बैठा, बैठा। और का हाल है प्रधान जी? हाल चाल बढ़िया है, ई बतावा हमार प्रधानी का हाल है अबकी? एकदम नंबर एक क्या है, बस बात ये है ना, का? अबकी हमरे पड़ोसी खड़ा होता है। पड़ोसी? हाँ। अरे तनी ध्यान देहे रहा यार। उनका ध्यान दीने यही। उनका ही ना यार। हाँ। हमार ध्यान दे रहे कि फिर जीता है, तोहार कॉलोनिया फिट करा दी नहीं। अच्छा, फिट होइ गई? बिल्कुल, बस 2 महीना में आई जे पैसा खाता में खट से। हम तो कहा ठीक है। प्रधान जी। का? चटकीला भौजी ले कॉलोनी काट के नहीं देनी थी। यार, ऐसा ना चिल्लात रहबा करा, केउ काट दी भाई, केउ का है, काहे काट दीन जाए। उ तो सही अटे, अब वोट देहे यहाँ देवे के परबे करे। देवे के परबे करे यार, तोहरा हुआ है, टेंशन जिन ले, लेकिन जानता अपने घर 10-15 वोटवा जौन है, छटका ही न देहा बस। ठीक है, टेंशन ना ले प्रधान जी आप। हाँ। एको न छटके। तो कुछ व्यवस्था कराई। करा देते तो सही रहते। ए, एक 75 ही ले आओ। नहीं, पड़ोसी है ये यहाँ। अरे पड़ोसी से का मतलब है यार, हम ही जब तक यार। अरे उन्हों खर्चा करता है खूब ना शायद। एक 75 ही लेके आओ जल्दी।